दोस्तों, एक लोग घास छील रहे हैं और इनके साथ मैं प्रैंक करने जा रहा हूँ। देखता हूँ कैसा इनका रिएक्शन रहता है। आप लोग हमारे साथ में बने रहिए, देखते हैं क्या होता है आगे। भैया, का हाल चाल? ठीक है। का हो रहा है? अरे, घास निकलता है ब्याड़ में। हमका पहचाने हो? हाँ। सीतापुर मा रहित है। अरे, आज बहुत आवत है पुलमा टटका सटका करे वाले, हम का जानी कहाँ। समझ रहे हो? नहीं, पुलमा ना ले जाए के है। हाँ। बात अस है, हाँ। थोर हमार परेशानी है। तुमको क्या तकलीफ है भाई? तो का परेशानी के समस्या के समाधान कइ सकत हो? हाँ, हाँ भैया, कौनो समाधान हम ना कइ पाएंगे। थोड़ा बहुत काम है, ज्यादा बड़ा काम नाहीं है भाई। आदमी आदमी के कामे तो आवत है। हाँ भैया। तो काम यूँ है कि हम एक जगह गए रहन वीडियो बनावे, हम कैमरा चलइत है। अच्छा। तो आइत रहा है, तो रस्ता मा भवा रहा है टटका। तो टटका में यहाँ अस भवा कि चढ़ी गए। शैतान का होत है, चुड़ैल उड़ैल। तो ई हमरे पर यहाँ आई कि कौनो कई गा रहा है, दिन मंगर के रहा है। तो ई का नाम है, तवार कहिया हम गे रहन एक बाबा करे, तो बाबा बतइन न है, ई डंडा दिहिन ना, कि ना काला डंडा, और थोड़ा उतारा कइ के दिहिन न है, कहीं ना अपने तने जौन तुमरे उमर मा कौनो लौंडा होई मिली, तो ओके पर यहाँ यो कइ दिहो, निम्बुआ मिर्चा में फिर फूंक मारिन न है, तो तुमरे पर के भूत सब चला जी, तो लाओ तुमरे कइ ली। तुम्हार दिमाग खराब है। अरे भैया। गाँव का इकट्ठा करबे, ई सब बंदरा बनाए का है हमरे तरिया। मान जाओ भैया, हमरे जिंदगी का सवाल है। अरे नहीं। अरे मान जाओ। हाँ। देखो, सिर्फ तनी वार ली। हम ना करे जाब। अरे, अरे हम ना करे जाब। मान जाओ भैया, मान जाओ। तनी छुआ ली, छुआ ली। पूरे गाँव का इकट्ठा करबे अब हम। ये तुम काहे नौटंकी बसा रहे हो? हैं? नौटंकी का, हमरे पर के भूत चढ़ जाई। कोई जिंदगी का सवाल है। हो, पूरे गाँव वाले मारे डारता है। अरे नहीं हो। गया। हाँ, हाँ। तो तुमरे मन से हमरे पर का नाम है, भूत चढ़ जाए। हाँ, चढ़ जाए तुमरे पर यहाँ। भूत ना उतरे। हाँ। अरे भैया, मान जा। अरे नहीं हो। अरे तनी ला छुआई ली। हाँ। ना मानी हो। हाँ। छुआइब तो हम है, तुम चाहे जौन करिहो। हाँ। छुआइब। तुमका मारी हम डारा भाई। बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। कंट्रोल।